काजल? हाँ भाई। तेलवे खतम होइ गया। तब एक मारा तू प्लाटिना मांगे रहा दहिजरी के पुतऊ। यही के मारा प्लाटिना मांगे रहा हमरे महतारी बाप से, पैदल चलावे करती। जब नाई गाड़ी में भसोर रहा तब का करे ले लियो रहा? दहिजरी के पुतऊ सुअरऊ, यस ना लाग निकल गयो कि तोहरे 100-200 रुपया जेब में नाई है। यही के मारा हमार महतारी बाप दिन ना गाड़ी घोड़ा तू है कि हम पैदल चली यही दुपहरिया में, यही घाम में हमें पैदल भोजे डारत हो तू। दहिजरी के पूत, जब नाई रहा तोरे गाड़ी भसोर तब का करे ले लियो? तब कह दियो अपने बप्पा साइकिलिया दे दिया। अब कहाँ दे दिए साइकिलिया सुअरऊ? अब तो जौन रहा तौन बेच बिकिन के दे दी। अब कहाँ से लेके आवे, तू ही बताओ। जवन तहार छोटकी बहिनिया ही, हाँ। वही से कह दियो कि हमार सदिया करा दे, तब तो साइकिलिया दी है। अरे दहिजरी पुतवा, जब तक हमार नाई उठाए पाए खर्चा, तो हमरे छोटकी बहिनिया का उठैबे अब खर्चा, तै बता।